तू गदही जिया रहा यार, ओकर ऊपर ही नाहीं है। अब ससुर, गदही जिया ही, ओकर ऊपर ही नहीं, का गदहा के रहबे? तब तो यार दादा ना लेबे, काहे से रोटी बनवाओ, बहुत तेज गंधाए। बतावा, यही है छिनार, एमा हमार छोले वाली मशीन ही ना मिलत है। बतावा छिनार, जो हमारा ही धरा चीज हमें ना मिलत बा, दूसरे का करे मिले? बात तो सही है। लेकिन कौनो सारे हमारे घर में वो नहीं करते हैं। कहाँ चली गई यार हमार मशीनिया? नीचे वाला एकदम सरवा खजुआत बा। अच्छा। छोला ही मांगत, लेकिन का करी अब? बतावा, ऐसे कैसे होइ गवा? जवन नाय होबे रहन, उहइ होइ गवा। अब बतावा भाई साहब, गैसी बिदा 3-4 दिन गए लाइन लगाए, 3000 बाटला कैसे पाए है? हाँ, अब कहत हन भाई साहब, महीना में एक बार भराए। पहिले ऐसे नाई रहन, पहिले तो उनसे पैसा से मतलब रहन, चाहे तीन बार भराई, चाहे चार बार भराई, ना भाई, खाली पैसा से मतलब रहन। हाँ, अब कहत हन भाई, खाली महीना में एक बार। जेकरे दुई परिवार बाटे, ओकर तो चल जात बाटे, जेकरे 10-12 जने बियान है, ओकर कैसे होए? अब के बतावे सरकार के, ई नाई कि ससुर के खाली पैसा से मतलब रहे, चाहे जई बार भरावे। हाँ, एसी अच्छा भाई मोरे लकड़ी कंडी बाटे, लकड़ी ऊपरी खरीद लेबे, उहे ठीक है। गैस जाए भाड़ में साला, हाँ, इतना महंग के भराए? अरे दादा तो उपरौड़ लगाए बाटेन, दादा के उपरौड़वा चुराए ले जाई क्या? ना ना, बुढ़वा सार बहुत चालाक बा, बोलाई देखी बेचे का। ए दादा, दादा, ई साला जल्दी सुनबो न करे, मन त करत चुराए ले जाए, लेकिन सार मोक्का झाँकत होए कतहूँ। अरे दादा, ए दादा। ए सरवा कवन है ये सार बेटी चोद एकदम पों पों करे बे। अबे तक इतना देर बहरे यही, कौनो सारे ना बुलान। जैसे हियाँ मशीन हेरे आवत ही वैसे पों पों करते हैं। कौन है साले? रुक जो, आवत ही। काऊ बे, का चिल्लात है? यार दादा, चिल्लात नाहीं रहे यार, बोलावत रहे। अरे ये ससुर, तोहरी नाई के बोलावत बे, एक आखर 50 आखर गोहरावत है। ए यार दादा, घरे में रहे, हमके बोलाई दे, हियाँ आवा। बोल। कहती दादा, है तोहरे उपरिया है। अरे ये साले, हमरे खिया बा, हमार न रहे, केकर है बे? तू ही पाथे है ना? अरे ये साले, हम पाथी चाहे गाँव देश पाथे, तोसे का मतलब बे? कहती दादा, बेचबा का उपरिया? हाँ यार बेटवा, बेच तो दे, तोसे पैसा के जरूरत रहा, लेबा का? दादा, हमका चाहत रहन यार। तो लाइन ना यार। लेकिन यार दादा, एक ही डाउट बा। बोला। तू गदही जिया रहा यार, ओकर ऊपर ही नहीं है। अब ससुर, गदही जिया ही, ओकर ऊपर ही नहीं, का गदहा के रहबे? तब तो यार दादा ना लेबे, काहे से रोटी बनवाओ, बहुत तेज गंधाए। घंटा गंधाए, सरऊ हम बचपन से खात आवत ही, नहीं गंधात है। उही तौने पकाई ले है। हाँ। और का? यार दादा, सोचत ही ले ले, कितने में दे देबे? बेटवा, उसे 25 रुपये के एक उपरी पड़ा था। गाँव देश समझ के उहे समझ, 24.5 लग जाए तोहरे लिए। 25 रुपया उपरी? यहाँ देखा था, हेरे ना मिलत तो या जना बौखलाई गया 25 सुनते ही मार। तू रहा दे दादा, हम अंता हेर लेबे। भला 1 रुपये में चलत रही, अगर 5 रुपये में देता तो लऊ ले। अबे साले। बेटवा, तू गा गणिया मरा, जा अपन रास्ता देखा, हमार उपरी बेचे के नहीं है, जा। ससुराई है निया, पों पों करत हैं, कब बजत यहाँ है, हमार 5 रुपये उपरी ले। रहे तोहर, हम चोराई ले तबे ठीक। अबे साले। का कहता है? कुछ ना यार दादा, तोहर उपरी ना चाहे, हम जात ही। हाँ तो बेटवा, उपरी चाहे चाहे ना, अब जा दोबारा हमरे हियाँ उपज जिन कर, जा। लास्ट दाम है, अगर 10 रुपये में देखो, दे दे। हाँ, हाँ, तो ले तब 10-20 ले लऊ का। ठीक बा ना? अरे हो गया, अउ का। चला, अब आई पैसा लेके आवत है, शाम को भर ले जाबा। अबे साले। हाँ, तो जब रहब तब भर ले जाबा, ऐसे भर ले जाबा। अरे मतलब रहबा तब आई, जात ही। हाँ, हाँ, ठीक बा, 10 रुपये ज्यादा ले आया। एक काम करी, मिला बाटा यहीं लागे सरवा बढ़िया मुर्गा। अच्छा। कि ये कहा 20 उपरी बेचे, पूरा भिटोरो ही साफ कराई देते ही। तो मार चली खातन भाई जी, निकाल निकाल सुरती बीड़ी हो छिनारी के।